नमस्कार भैया। नमस्कार भाई। दिवाली की हार्दिक शुभकामनाएं आप सब। आप सब दर्शकों को हमारी तरफ से और हमारे पूरे परिवार की तरफ से और हमारी पूरी टीम की तरफ से आप सबको दिवाली की बहुत बहुत सारी ढेर हार्दिक शुभकामनाएं। आप सब भी खूब मिठाई खाएं, खूब, मतलब पड़ाका उड़ाका फोड़ें खूब, हैं? और थोड़ा सावधानी से। सावधानी से, उनका गदेला पूरा सावधानी से। पूरी सावधानी भैया, आधे बतावत हैं, थोड़ी सावधानी, मतलब देखा लड़किया उड़किया के जौन अटे थोड़ा संभारे रहिए, ना छुरछुरिया पता लाग छुआए नहीं यार से। हाथन में छूट गए। हाँ, तो आज भैया हमारे जितना कलाकार हैं, उनका सबका जौन अटे, का कहा थी, सम्मानित कीन जाए। और दिवाली के शुभ अवसर पा माता जी यहीं हैं, और ओकरे बाद जौन अटे, तो पहले शुरुआत माइन से कीन जाए। लिया, आवे कहती। आज माई साल ओल ओढ़ा दीन जाए। ठंडी आवत है ना। माई से बस आशीर्वाद दें। खुश रहा बेटा, सबके उमर बाढ़े, भगवान ही बरकत दें। बस। संजय भाई। भाई, मूड़न पगड़ी आज बांधी जाए। ना भगवा मैं हो जाए। मस्त रहा, खुश रहा, सब साथे रहा, आगे बढ़ा। प्रताप भैया आगे आवा। नंबर आवा। एकर कम से कम थोड़ा आ गया। अरे ठीक है। मस्त रहा भैया, खूब खुश रहा, सबके आगे बढ़ा, खूब खुशी रहा, खूब आगे बढ़ा बेटा। अब भैया प्रताप तो चालाक रहे ना, अभी तनी के हमारे पगला उठौना। पगला के पगला ही। वीडियो पूरा देखा जा, सबको लाइक, कमेंट, शेयर करा भैया। तनी हमारे पगला खूब आगे बढ़ा है। खूब मस्त। वो कहाँ गए ना दीप हो? आवा, आवा। आप सब अगर भैया ना जानत हो, इसे कुछ जने जानते हैं, ये हमारा छोटा पुत्र आदित्य हैं। आदित्य। हाँ, ये हमारा छोट बेटवा हैं। सही सही वाले हैं, मतलब वीडियो वाले। सही सही, हाँ। ले आ, नहीं तो तू ले ले। ठीक है। और का करबे करबे, और तो बा घर में सब काल त रसगुल्ला उसगुल्ला बनवाए रहे सब। इनका पड़कवा दे दे एक। के का? का करिए पड़ाका? दगइहे। अरे, हमारे तो दगउबे पड़कवा। ले आ। खुश रहा, मस्त रहा। खूब। सबसे आशीर्वाद और ले जा। बाढ़ जा थोर के। और बड़ा हो जा। जय हो। और का? या। दे, सबका दे। ना खाते हैं। और? और का लेबे? पड़कवा। ए, ओ, जा ले दवा। पड़ाका भी यहाँ से नंगा रहे, हमसे ना मिले। एक ही है जौन वो वाला है, वो है, दे दे इनका बस और। एक खोर में का होई? नहीं, एकवा। हाँ। तब ले दे इनका। और उनका सुमित का? अरे वो लगा रही है। हाँ। हम लगाए, वो लगाए, निकल जाए। ले। ले आ। कट तो है। अरे, हमें 12 ठी नहीं करे। ले आ, ऊपरा जाए के दगे। हाँ, संभार के दगाया ना। ना, पकड़ ले, ले। जरा चला जाए तू का। ठीक। हो गया सब? तो बोला कुछ। अच्छा। बोला कुछ। भैया, आप सब अच्छे से ई जान ले, एक हमार परिवार आ सब। आए? ई सब हमार पूरा परिवार आ। और आप सब जान ले, ई हमार कॉमेडी टीम जौन है, तहे दिल से आप सबका जान ले धन्यवाद करती है। आप सबके प्यार दुलार बहुत अच्छा मिलत है, आप सब बहुत अच्छा अच्छा कमेंट करते हैं। आए? आप सब मतलब एक हमार हर कहानी के देखत हैं और हम अगर कौनो त्रुटि पाई जाए तो ओकरे लिए हम क्षमा चाहित है, ओका हमें बतावें कमेंट के माध्यम से और ओमा हम सुधार करब। फिलहाल हम सब कौनो अभद्र भाषा का या अश्लीलता के कौनो भी प्रयोग ना करित वीडियो में, हाँ। तो चाहित है कि हम सब एक फैमिली में या जौन सामाजिक वीडियो है, उहे सब हम सब ज़्यादा बनावे के प्रयास करी था। और बनावे के वहीं का कहा थी भैया, सब वेज आ नॉन वेज बनाई, तो हमरो बहुत मनई देखी हैं। लेकिन वो सब चीज नहीं चाहे जात। का माई? नहीं, नहीं, नहीं होता। सही है ना? सही है। अब ओमा उल्टा पुल्टा ओकरा। हम घर गृहस्थी वाला ही, हाँ। नाती पोता वाला ही, हमार नाती पोता सब है, सब केहू देखा, हमरे बच्चन के आगे उन्नत बढ़ावा, और का कही हम? बस। सबसे हाथ जोड़त ही। नमस्कार। ठीक भैया। नमस्कार।